होई, कौन गारंटी बा? अरे गारंटी तो सरवा यहाँ जान के ना हो कब मर जाई मनई, त हमार कवन गारंटी कब उड़ जाबे? गारंटी तू टेंशन मत ले, तू सिर्फ गाँव के जितना देवर हैं न, हाँ। कुल लंगूर के नाई तोहरे पीछे पड़ा है, तो कैसे गारंटी लिखी? अच्छा ठीक बा। लंगूर के नाई पड़े हैं, अंगूर के नाई ऐसे खाए के उगुल देबे हम, टेंशन मत ला जानू। अब बहिन तनी ध्यान दे रहू, एदौकी जिताए देबू ना। हाँ। तब जवन ना तवन कई देबे, नलका दे देब, लैट्रिन दे देब, दिन रात हगा, एकरे बाद रोड पटवाए देब, रोड ना आवे तोहरे गाँव में, खेते खेते केहू आवत हौ लवंडन का का कई लेत हैं रस्ते में, हाँ। चला, अच्छा, ठीक। बहिन, ते दौकी ध्यान दे रहू, खटिया चुनाव चिन्ह हमार हौ। चला, ठीक बा। हाँ। का खटिया। जिताए देब तोहरे आदमियों के का दुई दाई दे देबे। चला, ठीक बा। मतलब राशन पताई फ्री में देबे, शौचालय उचालय, गलत मत समझा, ऐसे काम उबावत हो। और घर में जाई उठे, कतौ जाए के ना चाही। पतरकी भौजी के लगे आवे के चाही। ये हम चला, गोड़ो ठीक बा। धइली। गोड़ो धइला, धइला, धइला। भौजी, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। चली पतरकी भौजी। हाँ, तो बहिन ध्यान दे रहू। चला, ठीक बा। पा लगी। खुश रहा, खुश रहा। आवा, आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। सरवा खाए ले, बराते जाई, सरवा खूब छेना छेना। ई माई का बताई, पेट सरवा गड़बड़ाई बा एकदम। हैं? कौनो बाटे त नाई है। जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी। चला बहिनी, हाली हाली जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी। अरे जीतेगी सुना भाई। पहले जितना लवंडा होइहैं, हाँ। उनके लाइन मार के तू पटाऊ, और जितना अधेड़ होइहैं, बुढ़वा होइहैं, तू पटाऊ। कुल हम अखिए दबाए पटाए ले तनकी लगे, ठीक बा? और एकदम धाकड़ प्रचार करू, तोहार जानत है, गहुम कुल लवंडन से बहुत चलत बलत है ना? हाँ, बहुत एकदम मिलजुल, हाँ, चला। हाँ, सही में? हाँ। जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी, मेरी भौजी जीत। हे, इधर आई गई पीछे में, ई कजनी का बिलारी ना रास्ता काट देत है, काऊ बताई, बोए हैं तो ये मेड़िए ओड़िए पूरा एकदम ढाक लेबे। चला, चला, जीतेगी भाई जीतेगी, मेरी भौजी जीतेगी, गली गली में शोर है, भौजी मोर छिनार है। अरे भैया रे, जवान हो जवानी, डहरिया खेतवा में नारा लगावत भाई, हाँ? गली गली में शोर है, भौजी मोर चोर है। चोर है? अरे जोर कहा तो चोर निकल गए। हाँ, तो ऐसे जोर कहा भले चोर और जिन कहा जानू ना, ऐसे कहबू कोनो ऑटो न देंगे, ठीक बा? ए, देखा इनके, देख के मुर्गी ले लीन और नारा लगावत है, जीतेगी भाई, जीतेगी। ए, देखा। भाटा दौरी में, गुड़िया भौजी सौरी में। अरे भौजी, एक वोटर लिस्ट ये रहरिया में घुसा, यू वोटर लिस्ट बना है। रहरिया में? हाँ। अरे भैया हो, तनी ध्यान देहा, प्रधानी लड़त हई। जिताया हमरे। अरे अब का कुल्लवो करब भैया, महंग कइबे तो लोगन ही वोट मांगे चला आया, हाँ? लोगन, हाँ? वैसे सरवा हमार पेट भरत है। उ देखे ही बैठे रहे, हम कहे ही तोसे नमस्कारी जोहारी कई लेई। इसे भौजी तोहार चुनाव चिन्हवा का हो? अरे देवर बबुआ, बेड बा, बेड। सही में बेड हो? हाँ। तो टेंशन मत ले, तोहे एतकी हम बेड देब। हाँ? अरे, ओटवा देब, ओटवा। हाँ, हाँ, उहे ओटवा बेड देब। हाँ, और कुछ और कुछ समझा। का भैया? वैसे भी हमार, समझो, हमरे बहुत पेट जरत बाटे, तो हम जा भाई सही से भाई ना। निकाल के दवाई वाई देवाई बीटा। अरे और कल्ला भैया हला, 100 रुपया ला दवाई ले ले, हाँ। और 100 रुपया ला 75 वाली ले ले। 75 वाली मार रहे हैं, एकदम पेट में जो नस गैस बना रहे, एकदम सब निकल जाए। से मार रहे, निकल जाए। तू टेंशन मत ला, ओटकी तोहे बेटा दे, टेंशन मत ला, हाँ? जाती पर बहुत तेल लग बा। जीतेगी भाई जीतेगी, गुड़िया भौजी जीतेगी। जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी, जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी। छिनरी बेहतरी के ओट दो, ज्यादा बोले ठोक दो। ये अम्मा, ई काव कहत हऊ? इही पे तोहका वोट मिली? हाँ, पतोहिया, काव बताई, इतना तोर बुढ़वा गंदा कीड़ा भर देब हमरे दिमाग में ना, उहे कुल नाचत रहत है, निकल के भक्का दिना मुँहे से। जवन रतिया दिना बलबलात, उहे तो बोलत हू भकर भकर। काव बताई, चल, चल, छोड़, छोड़, छोड़। ऐसे गाँव में जाए बेइज्जती जिन करा। नहीं, नहीं, सौर से बोल, चल। जीतेगी भाई जीतेगी, मेरी पतोहिया जीतेगी। अहे दुलहिन। हाँ। देखा हमार बेटवा इतना रुपया लगाए बाटे तोहरे पीछे ना। हाँ। एदौकी जीत जाऊ, हमें तो नाई लागत तू जीतबू। काहे से तू हमरे साथे जब इतना लड़त झगड़त रहू, दुश्मनी करे हऊ, तो हम तोहर सास है तबे प्रचार कर देते। गाँव वाले का वोट देंगे, तोहर करतब नाई जानत हैं। ई ना जनतू अम्मा, हाँ। जवन ज्यादा गंदी मछली रहत ना, वही के लोग ज्यादा पकड़त हैं। हे देख दुलहिनिया, हम देख ज्यादा डोल ना पाइब न, ठेहुना से देखते हैं थामत नाहीं, बूढ़ पुरनिया के शरीर बाटे, तै अकेले प्रचार कइले, बिहान से बेटउआ तोहरे साथे प्रचार करी। हाँ, चल कुछ दूरी और चली, इतना पैरुख नाई बा कि पूरा गउँवा भर डोल लेब हम ना। चला ठीक बा। हाँ, चल। तोहार ठेहुना पिरात, ज्यादा परेशान ना हाँ, करा। हाँ। कहे थे राती तेल मालिश कर देता ना, भतारे के लेके साथ में चपक जाबू। हाँ, अरे तो थकौते ना खोलबू ना। दिना भर तो हमहू तो डोलते रही थे कि हमें ना थकाई लागत, हम मनई ना है का? काऊ कहे हमारा ना, का बताई, पतोह रहे कौनो सुख ना है, बस सोचत है प्रधानिया लड़ लेबू, ते का नौकरानी उकरानी रख लेबै हम। हाँ, जीत जाबू, चला आवा। चला, अच्छा, चला। जीतेगी भाई, जीतेगी, मेरी दुल्हनिया जीतेगी। चली, जवन हम मना ए भैया। ए, नमस्ते भैया। खुश रहा बेटवा, बड़ा ख्वाजा, हमरो आयु लेके तू जियाब। अरे, तोहार आयु तनी देखा बेटवा, ध्यान देहे रहा, दौकी पतोहिया खड़ी बा हमार। हाँ भैया, तनी ध्यान। हाँ, खड़ी। अरे, मतलब प्रधानी लड़त है बेटवा। खड़ी है, ऐसे ना खड़ी देखात है। अच्छा, तू लड़त हऊ? हाँ। चुनाव चिन्ह है बा केला। केला हो? हाँ बेटवा, केला ही हो। मतलब केला हमें बहुत पसंद बा, वैसे भी हम केला वोट देंगे पक्का, टेंशन मत लो ना। अच्छा, एनहु केला पसंद रही ना, हम चुनाव चिन्ह केला ही रखवाई देहे। हाँ, बहुत सही करी, बहुत सही करी। बेटवा, तनी ध्यान दे रहा, आप तो जानते हैं, 5 साल जैसे हमें विजयी बनाया ना, उदौ की एका की हमरे पतोहू के बनावा, जाना? हाँ, हाँ, ठीक हो, विजयी बनाए, टेंशन मत ले। अब जानते हैं, हमार तो जाए वाला दिन आइ बा राम की, हाँ। हाँ, ध्यान दे रहा बेटवा तनी लाल। ठीक है, ठीक है। और चला भैया। कहीं उठ जाए ना, बाकी तो हम तो बटबे करी। हाँ, ठीक है। पतोहिया से देवाइबे, कुल देवाइब तोहे जवन मंगबा। का देवाइबू अम्मा? अरे मतलब जवन जवन कॉलोनी, लैट्रिन, बाथरूम जवन चाही कुल देवाइब पतोहे सब। अच्छा, तोहरे ऊपर कुछ विश्वास ना रहत ना तबे। अरे अंड संड जिन सोचा कर, चल आओ, चला। इधर आओ, इधर। चला। चला ठीक बा। आवा बढ़िया, आवा, तोसे जैसे डोलावा ना करत, जैसे जाता बांधे रहत हूँ, हाँ? अब घर आए फरहरे, अब खाए के रहे, कुछ का लेवे देवे के रहे ना, फेरी एरी आई जाए ना, त लभक्का मार के जाबू, चार हाथ गोड़ कर लेबू। बस तोहार होई गे बूढ़ा, चला घरे चला, हमें भूख लाग। हमें लखा थी हरदम घुरु घुरु, त हमार माई है, जवन हमें टुकुर टुकुर निहारत ही, खाई जाबी का? जौनी दिन तोहार माई हो जाए, तोहार खुबई लती जाई। ज्यादा जिन बोलू, बता देत बाटी। हाँ। अरे, बहुत थकाए लग बा। और कजनी कैसे तैयार सब्जी बनाए रही ना, इतना हम तुल्ली मारत है, हमार पेट एकदम खराब हो गया। चल घरे बिहान तनी सौकेरे अपने ओके ले आई जाई फलानवा के। हाँ। चला ठीक बा। हाँ, एकदम जानत है बे, साड़ी लुगा बुढ़ौती शरीर बाटे, छूट उटी के खराब हो जाई साड़ी लुगा। चल घरे चल। हाँ, हाँ, खाली तोहे मोट मोट रुपयवे चाही। चला आवा। हाँ, तू ही तो माई हलोर के देत हऊ, बेटवा कमाई पास करत है, बेटवा बनानी हो, तोहार सबके कमाई बिरता नाई खात है। भौजी जानत ही, आजकल गाँव में ना बड़ा राजनीति चलत ह। हाँ, हाँ, उ तो जानता ही है। तोहरे मुँहे पे उनकर बात बतिये, उनकरे मुँहे पे तोहार बात बतिये हैं। आजकल केहू केहू होत ना, इतना पैसा फालतू खराब करे का मतलब निकरत ह? तोहार का मतलब बा? हम मतलब दारू मुर्गा ना बाटी, तो ओटवा कैसे मिली? अरे जवन मिली तवन मिली, खा खा कुल बैठ ही तब खा लेबू, ठेंगा लेबू। हाँ, तो जब बैठ जइहैं तब देखा जाई। अबहिन जवन लहर चलत बा, उ करिए जवन बा, ओके हराए के रहब। ज्यादा होइए बा का पैसवा? पैसवा ना है, जज्बा है, जज्बा है आप उनका। जज्बा है, जज्बा, ठीक है? और पैसा इतना ना होता, देखावा भी दबा, पैसा होता इतना ना है, रोल गोल के नहीं झुलाई, जौन पहिनी है, ठीक बा? देखो, कहियो तू बेचाई जाबू परधनिये में। चला चुम्मा ज्यादा बकर बकर जिन करा, प्रचार करे था, चलत है, उहे ना कहबे, ननद छिनार ऐसे होबई करत है, जेकरा दिन तब बिरावत दिन, काहे से हमार सास जौन तोहर माई है, चला, चला, तू केहू के ननदिये बन के आए हो। हाँ, ननदिये बन, तोरी ना, ना, एकदम छाती पे मुंह डरत है, चला। चला, चुमार के बने खाना बना। अरे राम हो राम, का बताई, तनी जल्दी पानी वानी लेके आवा, गौ भीतर घुस जिन जाऊ भतारे के लागे, हाँ? आई गइन घोड़ा के माई, इहाँ उहाँ दौड़ाए दइहें, पता नहीं जीते के बाद हमें पूछिहैं कि ना पूछिहैं एक लोटा पानी। काऊ बतइबे करी, अरे राम हो राम, गोड़वा ओड़वा तान लेबा, तेल गरम कइके लाओ। माता जी प्रणाम। खुश रहा पतोहू, खुश रहा बिटिया। ए अम्मा। अरे बहिनी, ठीक है बाटी, बुढ़ौती के शरीर काऊ ठीक बा, जबै निपुर जाई तबै। नाही अबहिन जिन उपरा, अबहिन बहुत बुढ़ाए गे हऊ। का अरे करी? अम्मा, बड़ा तेज घाम लागत रहा। आजकल के पतोहियन छिनरिन चाहतइ हन कि हम जल्दी से निपुरि जाई, उन्हें करेजा भारी भा है जाने। सही बात कहा थी, ये तो रिवाज अरे अम्मा, तू टेंशन जिन ले। हाँ। अपने पतोहिए के भार भवाऊ ने, चला हम अनाथ आश्रम खोलवाए हैं। चुप रहा, हमार बेटवा कहत रहा अनाथ आश्रम में, हमरे इतना लंका पलंका हमार फलाने बनवाए हैं, अनाथ आश्रम में ठीक बा। वोट हम्मे दे।